देखत है दीदी, अपने सबके तो नैहर में कौनो इज्जतिये नहीं बाटे। 1 घंटा से नहाए धोए के बैठा गए, अबहीं चाय नाश्ता कुछ मिला नहीं। वह तो, 1 घंटा से हमहू बैठ के अगोरी थे कि अब्बा चाय नाश्ता मिले, अब्बा चाय नाश्ता मिले, लेकिन एक गिलास अभी तक पनियो नहीं दी कौनो भौजइये भतार काटिन। अम्मा, हे अम्मा! का हुए बच्ची फूलमती, का मार गोहारी मचाए हयू? कहा थे कि झूठा गोहारी मचाए बाटू, 1 घंटा होइ गया नहाए धोए के बैठन, अभी चाय नाश्ता नहीं मिला, झूठा गोहारी मचाए है हम। अबही बे बनवन के बिटिया तोरे सबका चाय नाश्ता नाई दिही बहिनी? सुबेरवा से एक गिलास पानी नाई देही तोरे तीनों पतोहिए। का जनी कौने भीरी भतुआनिन में बाझी यही भतार काटिन। भौजइये तो आन के घर के आए रहत ही, उनके सबके बात छोड़ो। तू तो हमार महतारी हो अम्मा, तुहे तो हमरे सबका ध्यान देक चाही। का बिटिया हमार खाई पी, का नाई खाई पी, तू तो सुबह उठ के छु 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 यार वार करती रहत हो। ए बच्ची, हम घूमत नाई रहन, जब से तोरे सब जनी आओ तब से हम केहू घरे गए नाई, नाई। जौनी फुलगियाना के लड़कवा बाटे, यही गए रहन टट्टी करावे। ए नानी, चाय रोटी खाबे। हगही गाड़ी खाबो चाय रोटी की धोई के खाबो? दतिन मंजन कैले हो तब चाय रोटी खायो। ले जा बच्चिया का धोवाओ तो, और जाई देखी बेईमानन के बिटिया चाय नाश्ता बनाई कि नाई बनाई। न बनाई हुए तो आज माई लोग कब्बे खबर लेइत है हम। अम्मा, हम नाई धोइब, हमरे घिना लागत है टट्टी वट्टी। जा तीनों भौजइयन से कहि दियो, धोवाई दिए, नहुआ धोवाई के दतिन मंजन कराई दिए। ए नानी, घिना लागत है, जल्दी धोवाओ ना। कही तो ही तोरे माई से धोवे का, तहर माई कहती नहाए नहाए बैठी हन, हम नाई धोई, हमरे घिना लागत है, वैसे हमरे आँखी नाई बिलगात, धोई दे और हराई जाई हम। चली कही बेईमानन के बिटियन कहिया धोई दिए उनके सब जनी। तुसे थोड़ो कहत ही अम्मा धोवे कहिया, भौजइयन से कही थी धोवे का, तो जाओ कहि दो धोई दिए उनके सब जनी। का भे, तोरे सबका न कौनो काम है न कौनो धंधा है, मार सुबेरे सुबेरे चौचो चौचो मचाए है यू। का चौचो चौचो लगाए है बुढ़ऊ? का चौचो चौचो लगाए है? हमरे गलती तुहे नजर आवत है, अपने तीनों पतोहियन के गलती तुहे नाहीं देखात? घंटा भर से हमारी बिटिया नहाए धोए के बैठी ही, बेईमानन के बिटिया हमरे बिटियन कहिया नाहीं चाय नाश्ता कराए पौती। हमार तीनों पतोहिया तो 5 बजे से उठ के चाय नाश्ता बनावत ही, तोरे बिटियन का करावत ही। तोर बिटिया कौनो तीन तूरत ही, नहाए धोए के बैठ के खटिया कर तूरत ही, जाए बैठे कौनो फाइव स्टार होटल पर आई ऑर्डर बैठ के लगावत ही। का बप्पा, जब देखो जब तू हमरे सबका बोलत हो, अपने तीनों पतोहियन का नाई बोलते हो। जान परत है हमरे सब तहार बिटिया नाई हुई, तहार तीनों पतोहिया तहार बिटिया हुए। अरे कम से कम हमरो सबका सैर तो कबो बोल दिन करो अपने तीनों पतोहियन कहिया। सही कहत हो दीदी, बप्पा तो जैसे भुलाए गए है कि हमरो दुई ठो बिटिया बाटी। वही माई हमरे सबके खोज खबर न लिए, तो बप्पा हमरे सबके कबो खोज खबर न लिए। वह पतुआ, वह पतुआ, वह पतुआ उनके बाटी, बिटिया तो उनके हइये नहीं बाटी। का तोरे सबका खोज खबर लेई? का तोरे सब जनी खोज खबर लिए लायक बाटू? जो ससुरा तोरे सब जनी रहो तो खोज खबर लेई? तोरे सब भाग भाग हरदम नैहरे में हियाँ रहत हू, और माई तोरे खोज खबर तो लेती नहीं, तो का खोज खबर हम ली? और पतोहिया हमार बाटी 5 बजे उठ के घर दुआर से इज्जत संभारत ही, करत धरत ही, तो पतोहिया के साइड लेत है। तोरे सब का करत हू? खात हू, बाजत हू, तीन पाँच करत हू, झगड़ा लगावत हू, यह तो करत हू। का जनी का ये बेईमानवन के बिटिया कह देहे बाटी हमरे बुढ़वा के साथे ई कि हमार बुढ़वा हमें देखे जरत है, ना हमार सुने ना हमरे बिटियन का सुने। अरे बूढ़ा, अभी वक्त है, अपने बिटियन का सिखाए समझाए दियो। अभी चली जाए अपने घरे, घर दुआर देखे, सिरजे संभारे। नैहरे महिया रह रहे खाए खाए और घूमे, और सास पतुआ हमार ससुर महिया, मर्दे महिया, सब मा झगड़ा न लड़ावे। बुढ़ऊ, तहार बहुत कपार पिरात हमरे बिटियन कहिया देख के। चो, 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 चो लगाए रहत हो। जब तहार तीनों पतोहिया हमरे बिटियन कहिया चाय नाश्ता टाइम से दे दिए, तो हमार बिटिया काहे चिल्लाए? बूढ़ा, तोहरे वजह से तहार दोनों बिटिया बिगड़ी बाटी, और ना तू सुधरबू ना तहार बिटिया सुधरी है। हटो, तोरे मुँहे लागे भला भे बेकार है। जब हमरे मुँहे लागे बेकार है, तब काहे हमरे मुँहे लागत हो? जा तो नहीं, अपन काम करो। हाँ, जात ही, हमरे कोनो शौक नहीं लगबा तोहरे मुँहे लागे कहिया। रहा अपने दोनों बिटियन का लइके ही। तोहरे दोनों जनी हिलू भर ना, यही खटिया बैठी रहू। जाई थे बेईमानवन के बिटियन का देखी थे ना, आज उनके सब जनी से यही खटिया तुहे चाय नाश्ता देवाइन, तो हमहू असिल के बिटिया नहीं। चली थे देखी थे भतार काटा लोग कहिया, हमरे तीनों बेटवन कहिया तो भतार काटा लोग बस मा कइ लेहे बाटी, हमरे मर्दो कहिया अपने बस मा कइ लेहे बाटी। का जानी कौन जड़ी बूटी खवाए पियाए देहे बाटी, सुंघाए देहे बाटी कि हमार मर्दो उन्हीं वाली करी थे माई लोग के। देखत है रे दीदी, ई बप्पा कहिया अम्मा से लड़ी लेत है, अम्मा से यह तीनों भौजइयन खरती। काहे ना बप्पा भौजइयन वाली करे? अरे नैहरे से सब जनी काला जादू लाई कराई के बप्पा कहिया अपने बस मा कइ लेहे ही, अम्मा के ऊपर कइ नहीं पाई, तो काहे ना भौजइयन वाली करे? गए हैं अम्मा, अब्बा खबर उनके सब जनी के लिए थी। सात घड़ी माई लोग सोए के उठी हैं, चाय न पानी। दखिनहा हो, चहिया होई गे बाटे, अटवा सान देउ, रोटिया बनाई देई और लई जाओ दोनों जनी कहिया दे आओ। नहाई धोई के बैठ के अगोरते होइहैं, नहीं तो बे बूढ़ा आई जइहैं तो चिल्लाए के चालू कइ दिहैं कि अबहीं हमरे बिटिया चाय नाश्ता नहीं पाई। दीदी हो, आटा सानत सानत हमार हाथ पिराए लाग। 5 किलो सुबेरे, 5 किलो संझा का आटा सानो, रोटी बनाओ। का जनी कब इनके दोनों जनी जइहैं कि रोटी बनाई छुट्टी मिले। कुली कमवा तो नाई भारी लागत बड़की जिज्जी, लेकिन ई 5-5 किलो दोनों जनिया रोटिया बनइबो, अटवा सनमवा बहुत भारी परत है यह गर्मिया महिया। अब का करबू ललका, अटवा सान के रोटिया तो बनवही के परे, बिना बनाए तो छुट्टी बाय नाई। अबे बूढ़ा कौनी ओर से आई जइहैं, पूरा घर सर पर उठाए लिहैं। का करत हो पतोहिया बच्चा लोग? आइ गयो बप्पा खेतवा से, बैठो, चहिया होई गे बा, चाय नाश्ता कइ लियो तब जाओ। बच्चा हमार टेंशन न लियो, हमरे भूख पियास लागे तो हम चाय नाश्ता बनाई के कइ लियब। जौन तहार दुनो नंदिये बाटी, नहाए धोए के दुआरे खटिया बैठी हई, मारी गोहार मचाए ही चौ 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 चौ, पूरा घर सर पर उठाए हई, मानो अभी चाय नाश्ता नाहीं पाए ही। आवत ही बूढ़ा तोहरे कर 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 लगावे, अभी चार फटकार सुनाए का है नी, लेकिन मनिहे नाहीं, आवत ही बाटी माई तोहरे। अरे बाप रे बाप, जौन एक डेरी रहा उहै भय। चहिया बनाई के बप्पा धरे रहेन, इहे दखिनहा से कहत रहेन कि अटवा सान दियो, जल्दी से रोटिया बनाई के और लई जाओ दुनो जनी का दयाओ, नाई तो अब्बे दुनो जनी ई पूरा घर सर पर उठाए लिहैं। लेकिन जौने चीजिया एक डेरी रहा उहै भय बप्पा। भय हंगामा सुबेरे सुबेरे। कुछ करो बप्पा, कुछ करो। जौन दुनो जनी बाटी ना, यही अम्मा कहिया हरदम चढ़ाए बजाए रहत ही, सिखाए रहत ही, तब्बे अम्मा हरदम झगड़ा करत ही, चिल्लात ही। इन्हें सबका अपने घरे पठाई दियो, अब्बे अम्मा शांत होइ जइहें, कब्बो झगड़ा बवाल नाई होए बप्पा। चिंता ना करो छोटका दुलहिन, अब हम आई गए हन, कुछ नहीं झगड़ा बवाल होए। बूढ़ा तो बूढ़े रही, उनके बिटिये जौन बाटी ना, वनहू कहिया हम दुनो जनी कहिया ई हम सुधारी के उनके ससुरे भेज के तब्बे हम रहब। जितने ये तोरे सबका सिखाए समझाए के मरुआए गरुआए कुचवाए बाटी ना, वतने उन्हें सबका मार कूच के उनके घरे हम भेजब। अब यह घर मा हमार चले, उनके सबका नाई चले। जौन ये बूढ़ा टूढ़ा बाटी ना, इन्हें नाकी के चना चबवाई के तब्बे हम छोड़ब। जितने हमरे तीनों पतोहियन का ये रकत कास रवाए बाटी ना, वतने रकत कास इन्हें तीनों जनी का रवाई के तब्बे हम छोड़ब। अरे ये बेईमानवन के बिटिया, कहाँ मरी गई तीनों मिली रे? आई गई बप्पा, आई गई बूढ़ा। डेराव ना, हम जानत रहे नहीं है ना, यही मारे हम आए बाटेन। अगर आज वे कुछ बोलिहैं ही ना, तो तूरी डारब उन्हें हम। काव करत हो बेईमानवन के बिटिया तोरे तीनों जनी? लुसुर लुसुर, हमरे दूनों बिटिया नहाए धोए के बैठ के घंटा भर से चाय नाश्ता अगोरत ही और तोरे सब जनी अभी तक चाय नाश्ता नहीं बनाई दे पायो। अरे अम्मा, चाहवा होई गए बाय, खाली बस यह रोटिया बनाई के लेके आउतिन तो रहन, लेके आउतिन रहन, लेके आउतिन रहन। अबहीं तक लेके गयो काहे नहीं? घंटा भर से बिटिया हमरे बैठी ही खराई होत है नहाई धोई के माई लोग। ए बूढ़ा, हमरे तीनों पतोहन का ज्यादा चिल्लायु ना गुर्रायु भर ना, बहुत गुर्रायु अभी तक हमरे नाई। और तोरे बिटियन का इतना मुँह बाटे ना, तो खुद अपने बिटियन का चाय नाश्ता बनाए खवाओ, और नहीं जौन अपने बिटियन का यहाँ खटिया चढ़ी बैठाए बाटी ना, खुद आई के बनावे खाए। हमार तीनों पतोह तोरे बिटियन का नौकरानी नाई बाटी। अच्छा, तो तू हो यहाँ खड़ा है, तुहे तो हम देखबे ना किहन। एकर मतलब हमसे पहलवा आई के अपने तीनों पतोहन के यहाँ सिखाए पढ़ाई दिहो तू। बूढ़ा, तू बहुत गलत करत हो, यह तू जान दे अपने बिटियन के साइड में हिया। तोहरी बिटिया तोहरे कामे ना आई है, यही पतोहिया तोहे एक गिलास पानी दे है, ये पतोहिया तोहार जौन करिहैं, जौन करिहैं बिटिया, जितना दिन रहिहैं, खइहैं पीहैं, लूट मार के अपने घरे चली जइहैं, तोहे लात मारी के, यका याद रख लियो। तीन तीन पतोह राखे बाट्यो, खाए खाए सब जनी भैंसा भय बाटी, तो तोहार नाई कपार फाटत है, और दुइ ठो बिटिया हमार हई खात पियत ही तो देख के तोहार छाती फाटत है बुढ़ऊ। उहे वाली हाल है बूढ़ा, भैंसी के आगे बीन बजावे, भैंस खड़ी पगुराए। तुहे केतनो सिखावे समझावे, लेकिन तोरे समझ में नाई आवत। अरे पतोह तोहार ऊ चीज हुए कि तू अबहीं समझ नाई पावत हो, लेकिन बाद में ई रकत के आस बूढ़ा तू रोइबू, यका जान जाओ। ए घुघुटा हो, बैठ के टुकुर टुकुर ताको ना, लड़कवा टट्टी किहे बा, ले जाओ एका धवाई के और चार रोटी दे दो, खाए ले, भूखान बा। बूढ़ा, ई का कहत हो तू कि चलिए अपन लड़कवा के टट्टी धोई, उन्हें सबका सहित माज के खवाई, कपड़ा लत्ता छाटी, बार बान्ही, गोड़ मूड़ उनके सबका करी, अब टट्टी पेशाब उनके सबका धोई? ई कुल हम ना धोई, जाओ कह दो अपने अपनी लड़का के सब धोवे और छाटे। ई जौन तोहरे सबके टपर टपर बोली निकरत बा, जवाब देत हिउ ना, हमें कुली पता बा काहे जवाब देत हिउ। जौन ये बुढ़वा टुढ़वा बाय ना, यही नाता तोहरे सबके जवाब देत बा, नहीं तोहरे सबके बोली निकरत नहीं रहा। चुपाई मार के ले जाए के धवाई के और दो तीन मंजन कराए के चाय पानी पिया दियो, नाहीं अब तोहरे सबका एक्को करम छोड़ब ना हम बेईमानवन के बिटिया। देखत हो बप्पा काव कहत ही अम्मा, अब हमरे सब सहित माज के बनैबो खवाइब करी इनके सबके लड़कियों पड़िका का इहो सब धोई छाटी, कम से कम इहो कुल नाई कह सकती उनके सब जनी। हे अम्मा, बहुत हमरे सब जनी सहितन माजन बनैन खवाएन, अब बनैब खवाइब, अगर एकरे आगे तोरे सब जनी कहा कि लड़कन के उनके हगनी मुतनी धोई, तो ई कुल हम नाई धोइब। न सब जनी कोनो तिली नुस्कावे, न कोनो कामो धंधा करे, अपने लड़का के हगनी मुतनी नाई धोए सकती उनके सब जनी। ई मोटकी पतरकी गोरहरकी जौन तीनों मिली बाटी ना, तीनों के तड़ातड़ जवाब निकरत बा, जानित बा। जौन ई बुढ़वा टुढ़वा दहिजरा क पूत बा ना, यह आया है जब से बम्बई से कमाई के ना, तब से इन्हें माई लोग के जबनिया बढ़ाए दिहिस है, तब्बे इनके सब जनी तड़ातड़ हमसे जबान लड़ावत ही, नहीं इनके सबके बोली नहीं निकरत रहा। हे बूढ़ा, बुढ़वा टुढ़वा करबू तो मार के फट डारब तुहका। और जाए के अपने बिटियन से कह दो, अपने लड़कन का हगनी मुतनी धोए, हमार तीनों पतोहिया करिहैं नहीं उनका। ठीक बा बुढ़ऊ, ठीक बा। जौन तोरे आँखी के हम खटकित बाटी ना, पतोहे खाते के खाए खाए तोरे चर्बी चढ़ी बाटे ना, उठाए के डंडा तोहार बुढ़ऊ झाड़ लियब सारी चर्बिया हम। ठीक बा बूढ़ा, कमाए कमाए बम्बई से दिहन, खाए खाए तोहरे माई धियो के जौन चर्बी चढ़ी बाटे ना, झाड़ ली थे चर्बिया हम। अब उठाए लो अपन गठरिया, अपने बिटियन का ले लो, घर छोड़ दियो हमार। जौन कुछ है, जौन हमरे तीनों पतोहन का है, दिखाए न परियो, नहीं हम ही तोहार चर्बिया झाड़ब, तू तो झर ही न पैबू।